जिज्जी हो, कहाँ हो? अये बड़की जिज्जी, चलक नाई है दादा गेहुआ काटे? चलो जिज्जी, कहाँ रहि गयो? देखत हऊ ललका जिज्जी, देखत हऊ ढोलकऊ का केतना देर करत है। अरे धूप होइ जाई तब चलिहैं ये। हाँ? मने कहत रही 4 बजे उठे रहू ललका दकनहा, चलिउ खेतवा में, हाँ? और अपना देखो 6 बजावत है। तो 4-5 बजे से खड़ा है हमरे लोग। चिल्लात चिल्लात इनके तो जैसे कुंभकर्ण के नींद भय बा दादा, उठत नाव ना लेत है। कहत रहन तोहसे हम, रहे दो ढोलकऊ बुलावे का, चलो हमरे लोग काटा जाए, अब ओकर जब मन कही उठ के आई, हाँ? लेकिन तू मनती नाई हमारे का बात, हाँ? आइ गो बुलावे कि बड़की जिज्जी नाई चलिहैं, मने नाई लागी। नहीं तब देर करत है बड़की जिज्जी, देखो अब तक हमरे लोग दो तीन पहर तक आते होते ना। अरे चुप रह तू दखनहा, रुका बुलाइत है, अइहैं काहे नहीं। देख लीन तो कब तक बुलावत है, एक निकल के आ जइहैं, हाँ? ओह, के हो चिल्लात बाटे हमरे दुआरिया पे, कब से डर नाई लागत है? अरे हमरे लोग है बड़की जिज्जी, उठा, चलबू नाई गेहुआ काटे? कब से बुलाए रहू हमरे लोगन के। अरे 4 बजे कहत रहू ललका दखनहा उठ जाओ, टाइम से तोहरे लोग देर करत हो, अपने देर करत ही तब नाई है। अरे बाप रे बाप, जाना था ललकी दखनहा, 3 बजे उठी रही न, देखत ही घड़ी बा 3 बजाता है, तो जनते नाई कहीं लाओ 1 घंटा और सोइ ली, जब ऐसा नींद लाग गया दादा कि 6 बज गया। हाँ, अये हमार बड़की जिज्जी, अब चलतिउ नाई, आ? और देर करबे हो का? धूपा होइ जात जिज्जी, तो धूपा में काटे में नाई नीक लागत है जिज्जी हो। चलो काट लेवा जाई, सुरख है। हाँ, हाँ बड़की जिज्जी चला, इतना देर से हमें लोग के खड़िया खड़िया, हमन के गोड़ होइ गया बा दर्द। हाँ, चला अब। हाँ रे ललकी दखनहिया, चल, चल बहिनी चली, काट लेवा जाई जल्दी से, हाँ। हम तो जानी बड़की जिज्जी आज नाई काटबे हऊ। चल ललकी दखनहिया, तो ना है जसस के घर में घुस के बुला लिया तू बहिनी, हमें पानी वानी छोड़ दिया तू हमरे ऊपर, उठते न कैसा नाई हम। चलो कौनो बात नाई बड़की जिज्जी, अब की तो चूक गई ना, अब की बार आए तो पनिया छोड़ब। हाँ? अय्या हमार बड़की जिज्जी, काटे में केतना नीक लागत है जिज्जी। सिर्फ हंसिया लगाए के बाटे और खुदे कट जात बाटे, हिजक नाई परत बा जिज्जी हो। सही कहत है रे दखनैया, बिल्कुल सही कहत है बहिनी, जंगरा नाई लागत है काटे में। हाँ। अय्या हमार बड़की जिज्जी, सबसे आगे दखनैया चलत या जिज्जी। अरे तू चली नाई, पातर चीतर बाटे, आ तुहूँ चलती नाई, तुहूँ तो पातर चीतर हो। हाँ, हाँ, ढोलकऊ, हमारे लोग जल्दी जल्दी काट ली, पातर चीतर है तो, और अपने ढोलकऊ जहाँ बैठ जाते हैं, बैठी रहते हैं, हाँ, धीरे धीरे काटते हैं, बहुत होशियार तो नाई है ये। अरे बड़की जिज्जी, कटते नाई जल्दी जल्दी। का बताई ललकी दखनैया रे, हाँ, पैरों में बड़ा दर्द होत बाटे, घुसक नाई पावत है रे, का बताई तोरन के हम। का बतैबू नाई ढोलकऊ, एक ठो बहाना तो मिल गवा तोहरे, पैरों में दर्द होत बाटे। झूठे झूठे कहत है पैरों में दर्द, तो घुसक नाई पावत है ढोलकऊ। हाँ। का बे, का बे बड़की जिज्जी, का बे? का बे हमार बड़की जिज्जी, कौनो चीज धावे तो नाई ली दादा तू, हैं? हम कहत रही ना, हम कहत रही बड़की जिज्जी, ज्यादा सपरू अपरू ना दादा, ज्यादा सपरू ना जिज्जी, ना कुछ धाई वाली दादा, गेहूं काटा चलबू 4 बजे रतिया के। अरे हमार बड़की जिज्जी, का बे तू है ददई, मेरे काहे करत हो हमार बड़की जिज्जी हो? अरे बाप रे बाप, इतना तो पिपरा पर का बरमवा ददई। कहो बड़की जिज्जी, पिपरा पर का बरमवा धइली तोहरे? अब भाग भतरा काटे, नाई का तना कतना चौकी है रे, हाँ? अरे जनते नाई, गेहुआ बलिया ना हमरे अखिया पावत रहा, तो ये मना कहत रही से पूरन बलिया लिया पे काट दी, हाँ? जस तना सोचत ऐसन कौनो बात नाई है ललका दखनहा, कौनो भूत प्रेत हमें ना धरे बाटे। अरे जेका हम धइली ना, उ हमें के धर पाए ददई। चला, चल काटा जाई बैठ के, हाँ? तुरंत ना से चौकी रहा था। अरे बाप रे बाप, शुक्र है बड़की जिज्जी तुम्हें धरिस नाई दादा, नाई तो गेहुआ क्या काटत मोरी मैया हो। अय्या दखनैया, धइलियो तो हमरे ही लोगन के गठत, हाँ? काहे कि जब बरमवा धरे होत बड़की जिज्जी के, तो लालच दे दे पूरा गेहुआ दिन कटवाए दिए होती ना, और जल्दी जल्दी कटाऊ दिया ती ना। करे ते हमरे बारे में ई सोचत है रे ललकी, हाँ? मने हमें ही काटब कुल गेहुआ रे, पगलाए तो नाई गए है, चल चुपचाप काट तन्ने, हाँ? नहीं तो। चलो ठीक है दादा, बड़की जिज्जी तू सेफ हऊ। अरे मोरी मैया, नहीं तो राम जाने हमरे लोगन का काव होत हमारे बड़की जिज्जी हो। नहीं तो राम जाने बड़की जिज्जी के मूड बिगड़त तो हमरे लोग के उठा उठा पटके लगती हैं दादा, ये हमरे लोग काव करती ने, यहाँ को बचाऊ वाला नहीं रहा। ये ललका जिज्जी, हमारी के नाय पटाकते ना, तुहू के उठा उठा पटाकते ललका जिज्जी हो, तो हंसा ना, हाँ? भल कहा मनावा कि नाहीं धरिस बरम फरम बड़की जिज्जी का, हाँ, भूत परेत। हाँ, नाहीं उठा उठा जौन मेर पटकती कि का बताई दादा। हाँ, ना कहूँ हंसिया लइके मार देती तो हमें लोगन ते भगवान के पास चला जाते दादा, आजे के आजे दिन। तन्ने तो और हे ललकी देखनहिया आगे के सोचे लागत है तन्ने। आओ चल काट, हाँ।